का करी बहिनी, यह दो तीन रोजवा से ना बहुत जोर खांसी वासी आवत बा, कफो गिरत बा। ये सर्दी लाग गए बा, हमें लागत है। गोड़ धरी बड़की जिज्जी। खुश रहा बहिनी, जिया नीके रहा, भगवान भगवती माई तोहका बनाए रहे। आओ बैठा बहिनी, कहाँ भुलाए परे हो? अरे हमार जिज्जी, भुलाए नाय परेन, तोहरे लगा आयन है। जानत हो जिज्जी ना, जब तक तुसे दो चार झुमक नाय बतवाई ली, तब तक हमार जीव लागत नहीं। अच्छा अच्छा बहिनी, उहे हाल हमरो तो बा, काव करी। अइसन अपने सबके भगवान जोड़िए मिलाई दिहे हैं। अहिया गौवा मा के मनइवे जर बर जाथिन, हमरे सबका लगे बैठत देख लियथिन तौ। आए जिज्जी, जरई न दिया तू, ऐसे देख देख जरई। हमरे सब ऐसे बोलत बतियात रहबे, जेका जौन कहे के हुए कहते ही नहीं। अरे बहिनी, तो मनई के कारभार आटे। तो जिज्जी, यहाँ फुर्सत से बैठी है का? लागत है कुल टहल वहल कई लिही है आज, घमौनी करे बैठी है। अरे बहिनी, टाली से फुर्सत क्यों मिलत है? ये दुइ कवर खाएन है तो हम कहन लाओ, और जानत हो खबो खाए ना जाड़ लागत है, तो वह हम बैठ गए ना, के ला थोर के घमौनी कैली, ऐसे बैठी रहेन है। आई है। कैसे जिज्जी, खांसी तोरे बहुत आवती बाई? अरे मोर बहिनी, पूछ तू ना, इतना जोर खांसी सहित आवती बाटे कि जान लिया कि एकदम एक आध बार इतना आवे लागत ना कि सांस ना लई जाता है। और ये कफो गिरत बाए। तो हमरे गुड़िया फोन करे रही नी, तो खसिया आवत रही तो कहिन कि अम्मा जोन है अदरक अदरक भूज के लई लिया, ठीक कफ सिरप मंगाई लिया। तो कफ सिरप तो ना मंगाए, लेकिन अदरकिया भूज के ले रहे, लेकिन ज्यादा कुछ विशेष आराम ना करे बाए। तुहू जिज्जी कंजूसी करत हो, आ मंगाए ना लेती एक ठी सिरप हवा। कहाँ गए चिंटू? कंजूसी ना है बहिनी, अब का हुआ जोन है चिंटू देखत नाई ना कि उनके बप्पा ना देखत है, लेकिन एको जनी नाव नाई लेते कि हाँ अम्मा तोरे खांसी आवती बा, लाओ जोन है दवाई ववाई ले आई का कुछ। और एक जनी हुआ नैहरे बिराजतिया है पतुआ रानी, उनके तो आवे के मने नाई कहत है। अरे जिज्जी जानियो नाही, तोरे पतुआ रानी ना बहुत चालू है ना। अब हुआ ठंडी में नैहरे में परी है, और जानती है ना कि हुआ जब ससुरे रहबे तो हुआ नहाए धोए के कुल करे के पड़े सुबेरहीन, यही मारे ना आवती है। और उनका चिंटू कह दिया कि जाए ले आवे, नहीं बतावा तू बीमार है, अब तो तुम्हें बहानो मिल गए बाए, कह दिया हम बीमार है ना, जो ना लेके आवा उनका। हाँ बहिनी, बतिया तो फुरे कहत यहाँ, लेकिन कही तो कैसे कही? जब से बियाह भई बा तब से उन्हीं के सुनत हिन, हमार कौनो बात ना सुनते। उनहु पट्टी पढ़ाई रहत हिन उनका, उन्हीं बस में हईन उनहु, उनहु। अरे तो का करबू जिज्जी, ये पाल पोस के बड़ा करो, बियाह शादी कई दियो, तब के जोन नानी माई आवत हिन, उन्हीं कहे में चले लागत हिन। चल, आजकल केहू कुछ कहे लायक नाय बाय। जवन परे अपने ऊपर उहे काट लई जा, कौनो खान उहे बुढ़ापा कटी जाए मनई के। ए, नहीं तो कई दिन के, के जिंदगी, के ओ। जिज्जी, बहुत रोज हइगे गौनई नाय गायु तू। एका थोरे सुनौती हो। अरे बहिनी, देखत या खसिया आवती बाय। अच्छा, फिर कहियो सुन लिहू। नहीं जिज्जी, एक ठोरे सुनाई दे तू का भाई, ज्यादा ज्यादा लंबा ना सुनायू, छोटे भरे के सुनाई दी। अच्छा अच्छा, ठीक है बहिनी, जितना कहती है तो सुनाई दी थे ना। सोच रहूं दिन रात नाथ मुझे कैसे तारोगे, सोच रहूं दिन रात नाथ मुझे कैसे तारोगे। ना नारायण जी की कथा सुना, ना नारायण जी की कथा सुनाना, सरजू स्नान नाथ मुझे कैसे तारोगे, ना सरजू स्नान नाथ मुझे कैसे तारोगे। सोच रहूं दिन रात नाथ मुझे कैसे तारोगे। सोच रहूं दिन रात नाथ मुझे कैसे तारोगे। ना पैरों से परिक्रमा कीना, ना पैरों से परिक्रमा कीना, ना हाथों से किया दान नाथ मुझे कैसे तारोगे। ना हाथों से किया दान नाथ मुझे कैसे तारोगे। सोच रहूं दिन रात नाथ, मुझे कैसे तारोगे। बहिनी, का करी, बड़ी खांसी आवत है। बहुत बहुत धन्यवाद जिज्जी, बहुत निक के गवनई गाई। अच्छा जिज्जी, अब चलित है ना, फिर कहियो मुलाकात होई अब। ठीक है बहिनी, चला आवे, हम चलते हैं टहल वहल करे हमहू का।